बरवा अरवा कुछ कइ दी? ठीक बा, दिया। और फार दी? ए छोटुआ, लगो हाथ तो फोर दी मुड़िया। एक ही कहती है। लगा करे रे। फूट। फूट, हाँ ठाकुर। ए रज्जू, नाव खींच ली, बनवा ली, बरवा बैठा बाटे। रज्जू, रज्जू। हाँ। बार काटे क्या? बार? बैठा, काट दे। ला छुरा ला भैया। आराम से छीले, नहीं कट वट जाए। टेंशन ना लिया, हम रज्जू नाऊ अही, जेके बार बनाइन अबे तक जामा ना आए। चेला, पकड़ हथिया। धार लगाए रहे हम। चला उतरा। तुहका कहा थे उतरे कि तू जौन है ऊपर चढ़ के बैठ गया, हाँ? लाओ पैसा दिया। पैसा तो नहीं ले। पैसा दे देहा, नहीं तो हम तोहार बार बनाई, तोहरे बापो के बार बना देबी, हो जान लेहा। हाँ, जा। एक कस्टमर मिला यार अबे तक, और कस्टमर वही नहीं देखात है एक का। और भैया रज्जू? हाँ। खाली हा? खाली तो रहबे भएन भैया, लेकिन बस तू 10 मिनट पिछड़े आ, बहन एक जने देख के जाते हैं। का तू समझत हा? हमका बियाह तय करे के हा का? हमका दाढ़ी बनवावे के है। तो यह तरह बतावा कि दाढ़ी बनवावे का है? हम तो समझिन भाई पूछा खाली है, तो हम दूसर कुछ समझ बैठे। चला वो बैठा फिर। ठीक है, बैठा थी, हटा। बढ़िया से बनाया, बराती जाए के समझा कहीं। अरे भैया रुक जा, शरीर बुढ़ापा ही लड़बड़ा जात है। लागत है तू गांजा वांजा पी के आवा है यार। कुछु ना खाई पी भैया, इतना दिन हो गया। छोटू, ब्रश पकड़ाओ तो। हमसे का का यार, तू खाली धरिए लगउबा कि कुछ सिखउबो करबा? अबे तो तूका छवो महीना ना बा भैया धार लगावत, आ तूका पकड़ाए दिए बहन छूरा कैंची, तो केहू के तू काट लिया काने। धीरे धीरे बताउब, सब बताउब। अच्छा ले काका, बरसवा। ई का बा? एका विदेश से मंगाए ही भैया बुरुस। और जवन क्रीम यहाँ लगौते मान बार एकदम चिक्कन, जवन गाल बन जे जैसे एकदम रबड़। देखा हमार क्रीम देखा, ये देखा। छोटू, लावा, छुरा दिया। छोटू, अगल बगल लागे रहे, अबे बोहनी ना भया है। अरे काका, मनई अही, मुर्गा नाही जोन एका लावा काटा है। हमरे लिए मुर्गा अहा, हम कस्टमर का मुर्गा ही समझित भैया। अगल बगल छोटू तू रहा, जा न पावे बे, बोहनी ना भया है। देखा था, हाँ? चिक्कन होइ जात है। वाह भाई, विदेशी क्रीम का क्या फायदा है। देखा, डबलिया देत ही तोका तुरंतै। हम बहुत ज्यादा से ज्यादा 2 घंटा में एक दाढ़ी बना के फिट कइ दीत है। सब सीधा बनावत है तो हम उल्टा बनाइत है। छोटू, फिटकरी ला, फिटकरी उठाओ। ई वाला हथियार पकड़ा। पकड़ा छोटू। देखा, हम उठावा, जा, बराती जात हा भले कहे, लेकिन भैया बियाह तोहार अबकी के बरस मा त हमका नहीं लागत है कि होई जाए। यार नउआ भाई, दाढ़िया बना दे यार, ई मोछिया थोड़ा सेट कर देते यार। ला छोटू, छोटा हथियार। उठबा कि बैठे रहबा? 100 रुपया भाई। 100 रुपया दाढ़ी के बनवाई, मोछी के लइके 150। ले, 100 रुपया है और लिख लिया खाता में, जात है। जा, लेकिन दे दे, नहीं तो हम तो बार बनाए ही, आगे बार बनाए देते। धार लगावा छोटू, अब कस्टमर के इंतजार है बस। दाढ़ी खुटियानी है, रजुआ दुकान खोले हुए, कानी चली देखे त यार, बनवा ली, ससुरारी जाए का है। सारे शिकवे गिले भुला के कहो, दिल ना तोड़ोगे सनम, कसम खा के कहो। सारे शिकवे गिले भुला के कहो, सारे शिकवे गिले भुला के कहो, और दिल ना तोड़ोगे सनम, कसम खा के कहो। रज्जू बेटा, खाली हा? हाँ काका, खाली तो ही। दढ़िया ये सेट कर देता, ननियोरे तोरे घूमे आई। का करे, मैं ननियोरे जाता, हमें नानी गोड़ धरे जाता। हाँ, जाई देखिए, ढेर दिन होइगा। चला बैठा फिर। जल्दी करा बेटवा। दाढ़ी बनावत है कि बदम फांस लगावत है? अरे, छटक गए। भांग वांग तो नहीं खाए ना बाबू? नहीं, कुछ नहीं। ठीक, जल्दी बनाओ। छोटू, बुरुश उठाओ। ना हो ठाकुर। हाँ? बुरुसवा कहाँ से मंगाया? ई जापानी बुरुस आय। एमा क्वालिटियो है। ऑर्डर कई के मंगावा गा है ई बुरुस। कहो, जापानी बुरुस आटे तो कौन दढ़िया बनोगे भैया? तुमका बनवावे क हुए बनवावा, नहीं देखा ता लाइन लागी है, रज्जू नाऊ ही हम। चलो ठीक है, जल्दी बनाओ। क्रीमिया गमकत ही है कि नहीं? क्वालिटी तो है। छोटू, जापान वाला 10 छुरा लाओ तो। यार काका, तू हमसे छुरे उरे मंगावत रहत हरदम। हमरा छुआ के नहीं। काम हम छोड़ देब तोरे लगे से हम। बेटवा, तू टेंशन ना लिया, अबे तुका नवे महीना तो भवा, हम तुका सब सिखाउब। टेंशन ना लिया, केवल तू जापानी वाला उठावा छुरा। पकड़ छोटू, पकड़, भागे पावे। बतावा, हमार 500 के क्रीम ये खराब कर देहे हैं। छोटू, लेके हथियार खड़े रहा। अब की यही कहती था यार। हाँ। आईब्रो उब्रो कुछ बने? सेट कर दिया। छोटू लाओ। लोहारे खिया जौन पिटा के लावे, उ छोटा वाला हथियार दे। आजे फंसाए पाया कैली अपने मन के, दोबारा दिखाइए न क्वालिटी। न यस नाव हम देखे रहे ने, न यस हथियार। छोटा छुरा लाओ छोटू। अब हमरे नानी गोड़ धरे जात आ त ढंग से बनाइन दी। सढ़वाइन मिली है जो ना, ना कहीं अंट बंट करे है जीजा, सही बनाया। फिटकिरी ला छोटू। ये कौन फिटकिरी है नाऊ ठाकुर? ये हियाँ के फिटकरी ना आई। एका पाकिस्तान के पहाड़े से खोद के का निकरवाए ही। कल्लात बा नाऊ ठाकुर। ज्यादा न बोला, नहीं तो यही फिटकरिया से मारम न कोनो सुगनो फूटिन जाए। लाइन लाग गया, देखा था, बोलते जाता। पकड़ छोटू। बरवा अरवा कुछ कह दी? ठीक बा दिया। और फार दी? ए छोटुआ, लगो हाथ तो। फोर दी मुड़िया। एक ही कहती है। लगा करे रे। फूट। फूट, हाँ ठाकुर। तू मरवावा। डंगनर मार जाए। ये यार, अरे मार दो भी कार ना हुआ था रे। अरे रे, अरे राम हो, यस नाम नहीं देखे रहे हैं, आज फंसाया कह लिया। दादा बरवा रवा, कितना मस्त हो गया। जा, अब तोका हमरे नानी बहुते आशीर्वाद देइहैं। ठीक, आशीर्वाद देइहैं। हाँ, रुक जा। का उतारा तही कि तू ऊपरा चढ़ के बैठा। ला पैसा दे। कै पैसा भा? दाढ़ी बारे के लइके 200 भया है। No, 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 no. कहाँ भाग हा? अरे पेशाब लाग गया, कहाँ तू गुरु चेला परेशान है, पेशाब लाग गया भैया हमरे, बे नहवा कहाँ तो काटे? बताए के भागे के चाहिए, हमार सांस नीचे ऊपर अरे पेशाब ना ठाकुर हमरे लाग रहे, मेरे छोड़ा यार, मुमकिन नहीं हो जाए पैंट मा। फालतू है गुरु चेला परेशान है, अब नहवा के काटे, चला। चला फिर नहा कटावा, पैसा दिया। ठीक है। चला, हथियार लेके सामने रहा। बैठा। नहा कटावे का है? हाँ। तो नहा कटावे का है। छोटू, हथियार लाओ और नहा ए पे ना कटे, नहा एमू बैठा। यहाँ बैठा, नहा कटे दूसर जगह है। यहाँ बैठा। केथक पहले कटउबा, गोड़े कि हाथे के? पहले गोड़े के। अरे दैया रे, अरे दैया रे, तू नहा काटत हा कि अंगुरी हमार काटत हा? साफ हो जाए, एकदम चिक्कन हो जाए, कबो नहाए न जामे। चला बढ़िया से काटा। ई कहाँ से मंगाया नाऊ ठाकुर ई? ई अमेरिका का सामान है। अरे, चला आजे फंसाया, काट लिया। कै पैसा भात? हथवा कटे? ना, ये अंगुरिया गोड़वा कटा के देख ले। बीसों काटी थे। ये पे धरा। काट रात आ, देखत हा। काट तो देहा बराबर, या मुँह खोंग है, एका खोंग सही करा। ये तो रेतिन के सही होई गई। कि तू नहा काटत हा कि पीस के नाप लेता, पीस बनवइया हमका? पीस नाय, ई सोचत ही कहाँ से साफ कइ दी कि नहवा जामे न सा दोबारा। हे इसका, हाँ, हे, ऐसे? हाँ, हे देखा। चला, बैठा कुर्सी पे पहले। पहले अब दिया पैसा, ताला मारे मा, तब तुमका जाए का मिले। कै पैसा भा नाऊ ठाकुर? नहा वहा कटाई लइके 550 रुपये भया है। आ ई बरौनी के जोन तो आई छोले ही, एक ही फ्री में करे ही। ठीक। आज नवा फंसा है ना? पैसा निकाला। 100 वहाँ धइ लिया। देख छोटुआ, असलिया कि नकली? असलिया रज्जू भैया। जा, जा, लेकिन आया जरूर दुकान पे। ठीक है। हाँ। जा। छोटू, हम तो करत करत हम भैया बुढ़ापा होइ गई, नजर कमजोर होइ गया है। अब आज से ई सीट के हकदार तुही नहा, अब ए पे बैठा, और तो आज से हमरे सर के ताज तोहरे ऊपर है। और जेके बनाया, ढंग से बनाया, दुकानी के नाम रोशन रहे। रज्जू के दुकान कबो टूटे के नहीं चाहिए। ठीक है रज्जू भैया। ठीक है, अब आज से तोहरे जिम्मेदारी पे है, ठीक है? ठीक। जा, तुका हम आशीर्वाद देत ही कि तोहार दुकान सदा चलत रहे। दाढ़ी बार बनवाए है नया। ठीक है, जब तो भाई अपने चेला खिया ना आवे, केकरी खिया आवा जाए। चलते फिर आए। ठीक। हेलो गाइस, गाइस आप लोग कैसे हैं? आशा करता हूँ ठीक ही होंगे। और गाइस हमारा ये वीडियो कैसा लगा, कमेंट करके ज़रूर बताना। गाइस हमारे चैनल को लाइक और सब्सक्राइब ज़रूर करना, क्योंकि हम और हमारी टीम बहुत ही मेहनत करते हैं। धन्यवाद।